पानघट पे जाऊं कैसे लइके गगरी, हाँ जी, पानघट पे जाऊं कैसे लइके गगरी, तनिका आवो ना, हो तनिका आवो ना बलमुआ हमार नगरी। हाँ जी, राती में भीग गइली सब बकरी, हाँ जी, राती में भीग गइली सब बकरी, अब बरसो ना भगवान हमार नगरी। का रे कलुआ, हम गाना गावत रहन है, तब बीचो हमरे छगड़ी बकरी लेके आ गए। अच्छा भाग, भाग, भाग यहाँ से आपन लेके छगड़ी बकरी, भाग। अभी हमार कवन हमार प्याजा होई गए, तू कल्पना वाला गाना गावत हो, हमार जौन बीजा है तवन हम गाई थे, नहीं के। कहूँ जब आपन जीव लगाई थे हम, तनी गाना बजाना गाई के तू मरा जात हो, मरा जात हो बीचों में। वैसे हमार कुल बगिया भरे क आम चरे लिया थी बड़की जीजी। देखा तो भैया, एक तसला पक्का आम लियाई, एक तसला कच्चा आम लियाई। रोज के हमार ड्यूटी लागे पहुँचाई बन के हियाँ। तब तू ही कौनो अकेले देती हो, हमहू तो एक छगड़ी सलियम देई थे वन्ने। बड़की जिज्जी, एक ठो बात ही हमरे दिमाग में आवत है, कहो तो कही। कहो ललका बहिनी, कहो। ई बताओ जिज्जी, जब तू कोहड़ा फ्री में पाए सकत हो, आम फ्री में पाए सकत हो, तो ना हुआ तो यही काम के आगे बढ़ाई लीन जाए। जब दखिनहा डेराए सकत ही, पूरा गांव हम डेरवाई दिया। तुअर कहे के मतलब ई है कि हम अभुआए उभुआए वाला नौटंकी जारी राखी? हाँ, हाँ जिज्जी, वह कही था। हाँ रे पपई, का रे भतरा काटी, पकड़ गए रहन तो जौन नौटंकी करे के रहा, कइ लिहन नहा। लेकिन ई बताओ, धर्म के नाव पर केहू विश्वास के साथे घात करो, तो ई कुल ठीक लागी रे? आई जाओ जिज्जी, विश्वासघात कहा जात है? ई तो जान लियो धर्म का बढ़ावा हुई। हाँ, चार मनई अइहैं ना, इन्हीं में जान लियो पूजा पढ़ी करिहैं, और देवी देवता पूजा हुई। और ऐसा कुल चाहिए वहाँ है कि महानव सामान चढ़ी जिज्जी। ऐ जा भतरा काटी, नहीं के कौनो हमरे देवता भवानी तो आवत नाहीं हिन कि हम कुछ जान समझ पाई। जाओ बड़की जीजी, तू रह गई एकदम भेड़ क भेड़। हाँ, वह खाली भेड़ काहे जानी। बड़की तिवराइन के देखो, पूरा गौवा झोरिया आवत ही। तनी घरी मन के आगे तो टिकत नहीं। हाँ, सुनो, अब हमार बात सुनो। कलुआ के लिए मिलाए, हमहू सबके घर के बात जानी थे। केकर बिटिया काव करत ही, केकर पतोही काम करत ही कि नाई करत ही, नखरा बनावत ही कि नाई बनावत ही, के कहाँ देखावे सुनावे जात है, बड़की काकी कहाँ गई रही वजाइया, ठीक है, कलुआ सबके जानत है। अब बस हमरे दोनों जने मिलके हो जाई चेला, तहार तू हो जाओ गुरु, और यही बढ़िया कमाई करा जाई। हया नाही रे भतरा काटी, हमरे बड़ा डर लागत है। भला के पूछी त हम काव कहब रे? जाओ हमार जिज्जी, अब तू काहे हमार दिमाग चाट लिहू? बड़ी चढ़ी हूँ, कुछ कहन नहीं चाहिए, लेकिन अब गुस्सा तोहरे ऊपर लागत है। तुहां कहा कुछ ना है महारानी हो, तुहां बस इतना ही कहा है कि जाओ भगवान भला करिए, भगवान भला करिए, भगवान भला करिए। और इतना कहो कि भाई जस जेकर नियत है तस तेकर बरकत मिली। और केउ कहे हमें बरकत नहीं है, कहियो तोहार नियत ही नहीं ठीक तो तुमका बरकत का मिली? अरे ललकी, तई तो सही कहे, बाकी नखड़वा तो हमरे उतय है। हाँ जिज्जी, तो अब तू होइ जाओ तैयार, और हमरे सब प्रचार करे शुरू कर दीत है कि बड़की जिज्जी बहुत पहुँच राखत ही, बहुत पहुँच राखत ही, जल्दी कहू देखती वक्ती नाई, और जेकर देख दिया थी ना, तब फिर ते देखावे नाई आवत दोबारा। अरे भक, भतरा काटी, काव कहत है रे? जाओ बड़की जिज्जी, तू रह गयू वैसे के वैसे तू रह गयू। अरे हमार कहे मतलब बा ई कि अक्के नाई देखावे के परत है, सब दुख दलिद्दर दूर होई जात है। फिर तेका जिज्जी दोबारा नाई देखावे के परत है। हाँ, लेकिन जिज्जी एक ठो बात ही है, चढ़ावा वढ़ावा ढेर चढ़ी ना तो मुँह से हमहू देख परी। हाँ। देखो ललका, करम करो, फल के चिंता ना करो। हरी मुरी मैया, सेव, संतरा, अनार, केरा, मौसम्मी कुल फल गिरी, हम फल के चिंता ही न करी। आई भक, भतरा काटी नहीं काम, ये फल का नहीं कही थरिये। एक काम करो ना ललका, तू यहाँ से निकल लियो, निकल लियो, हम चली कोनो स्थाने बैठी। आय, निकल लियो जीजी? ओहो, अब आज से बाझे लाग हमें लागत है। कहा एक मतबल बाय कि तू जाओ गाँव प्रचार करो, हम कोनो स्थाने चल के बैठी थे। श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम। बच्चा, खाली मोबाइल में टोको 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 ताकव ना, तोहरा उपायों कहाओ। श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम। बस, बस बच्चा, रहाई दो, यतना ही भजन रोज कइ लीन करो, और बाकी अगर कोनो समस्या हुए तो फल फलूट ले लो, हमरे लगे चलाओ। अरे हो देखो, एक बतिये हम भुलाई गयन। हे बरम बाबा, हे काली माई, हे सम्मई महारानी, आपै सबके नाव पर कमाइत बाटे, पेट पालै खरती, तो हमरो रोजी रोटी चलै दिहो महाराज, बुरा ना मान्यो प्रभु। जेतना दर्शक लोग हम्मे देखत बाटे, सबकै भला किहो महाराज, सबकै भला किहो। जय हो बरम बाबा, जय हो। जय हो, जय हो। अरे जिज्जी, हम लइके अमवा अमवा घरा गई रहन, तब पड़ोसिन बतावे लागी कि वहीं चौतरवा बैठे लागी अब। ऐसा है ना दखिनहा, जब हम घरे होई थे तब जिज्जी होई थे, और जब अपने आसन पर बैठ जाई थे तब बाबा रही थे बाबा। अरे बाबा, गलती होइ गई बाबा, नाहीं हमें पता रहा। बाबा, अकेले बैठा हो, बगियो मच्छर उच्छर नाहीं काटत है? दुष्ट औरत, मैं अकेले हैं यहाँ, मेरे साथ सारी शक्तियाँ हैं। गलती होइ गई महाराज, गलती होइ गई। हाँ, तो दोबारा गलती ना करेओ, नाहीं तो एकर डबल फल लावे के परी तोहें। महाराज, ऐसन लवाई रहि गए ना, तो 4 दिन में वैसे खतम होइ जाई, तो वैसे नहीं 2 दिन में खतम होइ जाई, तो कम से कम लावे से तो फुर्सत पाई जाओ। तुम बहुत बात करती हो, बहुत बात करती हो, तुमको खरीद कर लाना पड़ेगा। बाबा की जय हो। खुश रहो बच्चा, मस्त रहो। आसन ग्रहण करो बच्चा, आसन ग्रहण करो। बरम बाबा की जय हो। खुश रहो बच्चा, खुश रहो, बैठो। अमवा लइके आई भतरा काटी, इतना बुरा महकत है ना कि मना कहत ही लागे खाई लेई, लेकिन आसनो बैठ के खायू नाहीं सकित, का करी? बरम बाबा की जय हो। आसन ग्रहण करो बालिके। बाबा, आपका बड़ा नाव सुनेन है कि आप पुरान हो, जौन जे मांगत है तौन तेका दियत हो। ठीक है, मनियावा का चक्कर सुनेन है, चमेली से चलत है। बहुत सही बच्चा, बहुत सही आप कहो। यहाँ तो पृथ्वी लोक में सब सबके चक्करे काट रहा है। पृथ्वी जौन है सूर के चक्कर काटत ही, और हवा जौन है पृथ्वी के चक्कर काटत ही। नेता लोग मंत्री के चक्कर काटत है, मंत्री लोग कुर्सी के चक्कर काटत है, सब सबका चक्कर ही काट रहे हैं बेटा। धन्य हो बाबा, धन्य हो, आज हमें परम ज्ञान मिला। बहुत सही कहो बाबा, बहुत सही कहो। हमरे आदमी जवन है, वनहु एक ठो मेहरारू के चक्कर काटत है। हम बहुत परेशान है बाबा, अब का बताई। देखत हो भैया, ये अपने मनई की शिकायत लेके आई, हम खुदै कचानी, हमार मनई दूसरे के चक्कर काट रहा है। बाबा, कुछ कहा गया है? देखो बेटा, शादी में पंडित बाबा भी चक्कर लगवाते हैं, सात फेरौटा। तो आपके पति कहीं भटक गए होंगे, इसीलिए वो दूसरे का चक्कर लगा रहे हैं। हाँ बरम बाबा, भटक गए हैं, लेकिन ऐसन काम करो कि फिर वह हमरे चक्कर लगावे, केहू दूसरे के ना लगावे बाबा। जवन कहबो तवन हम चढ़ाइब ओकरे लिए। हाँ, तो एकरे लिए ललका वहाँ दे बैठी, उन्हीं के लगे जाओ, वो बताए दे काव काव चढ़ावे के है, और बाकी उपाय हमसे सुन लियो। बच्चा, तो सुन लियो उपाय, ठीक है? करना का का चीज है आपको। 21 दिन का है, बहुत कठिन उपाय है, अगर कई ले जाओ तो बताई। बाबा, बतावा जाए, चाहे जैसन उपाय हो बाबा, हम करबे। हम बहुत परेशान है बाबा, हम कुल करे के तैयार है। हाँ, तो 21 दिन बड़े भिनौखे उठी जाए का है, ठीक है? और पति के पैर दबावे का है, सुबह शाम उनके सेवा करे का है, अच्छा से अच्छा कपड़ा पहनावे का धुलि के, अच्छा से अच्छा उनके सेवा करे का है, और ओकरे बाद में बढ़िया से बढ़िया खाना बनाए के उन्हें खवाओ। और यतने नाहीं, बढ़िया जो सब्जी बनाओ तो यहूँ पहुँचाई दिया करो। और हाँ, अपना लइ जाए के नहुवइबो मलि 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 के। अब बाबा, है तो कठिन, लेकिन का करब, जीव के जरे कई डारब बाबा। बाबा, ई तो समस्या हमरो बाटे, हमहू एक दिन पकड़े रहन कल्लू के बप्पा दूसरे से बतुआत रहे। ओ, स्कूलवा के लगा दूसरे के साथे गए रहे। तो बाबा, वह उपैया हमहू करी? अरे नहीं बच्चा, जो नए नए लोग हैं उनके लिए उपाय है, और जो पुराने लोग हैं, रोज चक्कर काटते हैं, रोज कसम खाते हैं बीबी के सामने, रोज चक्कर काटते हैं, उनके लिए दूसरा उपाय है। ऊ कवन उपाय हुआ बाबा? सुनो, अब जब जब गलती करें तो रात में सोते समय उनका हाथ पैर चारपाई में बांध दो, उसके बाद उनके सर के पास मरचा सुलगाओ, मरचा, लाल मर्च। तब बरम बाबा, कब तक करे के रही एका? दो तीन बार करो, बस ठीक हो जाएंगे। और जो चढ़ाना है ललका से पूछ लो। बाबा, अमवा अमवा तो लौटे ही रहन, तो ओकरे लिए अलग से चढ़ावे के पड़ी? अब अलग से काम लेबो तो अलग से चढ़ावे नाहीं पड़ी? अच्छा महाराज, कौनो बात ही नाहीं है। एक बार बोलो बरम बाबा की जय हो। ये बताओ ललका जिज्जी, फायदवा होई जाई? हमरे मालिक सुधर जइहैं? ओ, सबका, है नहीं कहे। जहाँ विश्वास नाई है, वहाँ फल नाई है, जानियो। पहले विश्वास करे पड़त है, तब फल मिलत है। अरे ना, नाही जीजी, नाही, ऐसन कौनो बात नाही है, हमें बरम बाबा बहुत विश्वास है। हाँ, एकरे मतलब बड़की जीजी नहीं विश्वास है। अरे नाही ललका जीजी, बड़की जीजी विश्वास है हमें।